में कजरी ले जाबो। हाय दोस्तों, नमस्कार, प्रणाम। हमारे चैनल में आप सभी का स्वागत है। तो कैसे हैं आप लोग? देखिए, हमारे घर पे झूला पड़ा है, जिसको जिसको झूलना है, आइए। देखिए, रेनू और पूनम कजरी गा रही हैं सब लोग। लाइव है, लाइव। तो देखिए, और ये देखिए, ये का खात हैं, इनकर कजरी होत, अमरूद खात हैं। और कैसे हैं आप लोग? और सभी को सुमन निषाद की तरफ से हैप्पी नागपंचमी, हार्दिक शुभकामनाएं आप सभी को, हर हर महादेव। तो आइए, जल्दी जल्दी जुड़िए और हमारे चैनल को सपोर्ट कीजिएगा। बहुत ही प्यारा प्यारा गीत और भजन गया है सावन के महीने का, आप लोग जरूर सुनिएगा। तो देखिए, कितना शोर मचा रही हैं और कितना खुश हैं सभी लोग। झूला, अब ये जो धीरे धीरे रिवाज थोड़ा कम होता जा रहा है, नहीं तो पहले हम लोग खाना पीना बनाकर दोपहर और सारी रात 10 बजे तक झूलते थे, पर अब जमाने के हिसाब से बहुत अंतर आ गया है, कोई अब ज़्यादा नहीं झूलते हैं सब। का भा? देखिए, हाँ, लबर लबर। और झूला पड़ा है तो बहुत सही से नहीं पड़ा है, इसकी वजह से ज़्यादा झूल नहीं रहे हम लोग। आए बहने, एमन यूट्यूब में है, फेसबुक में भरभराई का होत। आए? झूले न देबू कहू के? ये देखा, झूला क मालकिन है बाटिन, पूछ ले जा, झूले न दे। के ना झूले देबू? देखा, मोबाइल में से सब जने अइहैं झूले। आए? मोबाइल में से सब आथिन झूले। कहते न मऊ आई झूले, सलोनी। झूले न दे, कहतिन जौन पेंगा डाले हो। ओ, तो भैया इनके धुनात हैं, तो कहत हैं कि हम झलुआ न झूले देबे यहाँ। झूलिहैं खाली, और झूलिहैं, और जहाँ तेज तेज से झूले लागत हैं, रोवे लागत हैं। तो आइए प्लीज दोस्तों, आइए, जल्दी जल्दी आइए, जुड़िए हमारे। देखिए मौसमी, कैसे हैं आप लोग? ये तो कैसे हैं आप? अरे हाय, मेरी सलोनी को लग गया। और हम लोग गए थे शिव चर्चा के भजन में, अभी आए हुए हैं। आज हमारे गांव के मंदिर में भजन था, गीत और शिव चर्चा भी कोई गुरु बहना कराई हुई थी। तो आप लोग अगर शिव गुरु के शिष्य हैं, जल्दी जल्दी जुड़िए हमारे चैनल में। बहुत ही प्यारा प्यारा शिव चर्चा का भजन जा रहा है और जाएगा भी। आप लोग सुनिएगा, गाइएगा, झूमिएगा, आनंद उठाइए सिंगर सुमन निषाद के चैनल पर। और ढेर सारा प्यार दुलार दीजिएगा। आइए दोस्तों। अरे अब छोड़ा तो, अरे रहिए हो। आइए, आइए, कटहल तोड़ई जाए, चली तोड़ी जाए। पाक बा कि नाय? कौन जो कटहरवा देख पाक बा? कौने में के? कौने में? एको नाय पाक बा बहिन। सब्जी बिना कहे खख रहे तो सब्जी बिना ना बन पाए लागत बा। अब तो पाकइ लाग कुल। हमके सड़िया लियाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। ओ पिया हरियर सड़िया लियाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। जब ले सड़िया ना लियाइबा, तब ले जेवना ना बनैबै। जब ले सड़िया ना लियाइबा, तब ले जेवना ना बनैबै। तोहरे जेवना पे, तोहरे जेवना पे करबै मजूर पिया, हे कपूर पिया ना। हमके सड़िया लियाई द हरियर कलर सावन के, बनैबै हम रील पिया के साइकिल से ना। मिलते हैं अब नेक्स्ट वीडियो में आप सभी को। और तो हम भी अब रात को झूलेंगे हम लोग झूला।